सारा गलती तोहरी मेहरारू बा, पतोहू में कम गलती नहीं है। जैसे एक ठौर से करावत रही, वैसे उहो से करावती। तो आज ई दिन देखे के ना पड़। ई दिन देखे के ना पड़। आयो रे माँ। चारों गाँव को हाल हुआ। ए, दो अबे कपड़वा ना धोए पाऊ दुलहिन तू? धोवत ही अम्मा। कितनी देर तू धोवा तू कपड़ा, हम कहत ही। अरे फूला ना रहा ने, फूला धोवत। चार ठी कपड़ा ना लाए, 1.5 घंटा होइ गया धो के बैठे। अबे खाना बनवे के पड़ा बा। बना देत ही अम्मा, खाना धो ले तो। जल्दी आवा धोई के। वहाँ टहल ऐसे ना चुकत नेपे नेपे करत रहू हमेशा। हमें कारण लाई अनपढ़ से की। हमहिन दिन भर करत रही, तबो अम्मा हमहिन के बोलत रहत ही। एक जनी यहाँ छोटका जनी मोबाइल लेहे रहत ही, मुला दिन भर मोबाइल लेहे बैठी रहत ही, मुला उनका नहीं बोलती, हमहिन के हमेशा बोलत रहत ही। अबे खानो बनावे के है, चली अबे खानो बनाई। उनका एको दिन कहिए ना, दुलहिन तुहू बनाए ले खनुआ, उनका कबो नहीं कहते। छोटका, अगिया उगिया बारू? नाही। काहे का? हमार पेट पिरात, हम खाना ना बनावे। मोबाइल देखे बिना नहीं पेट पिरात। मम्मी। हाँ, का बा? दीदी जात रही ना, कहत है, हम खाना ना, ना बना पावत हो। हाँ, उनका ज्यादा परी हुए काम ना, वो कपड़ा लग बैठी है कितनी जून से वो। हाँ, बैठी है, कहत है, मोबाइल चलाए बिना ना खा, आगू ना चलाए पावत। ज्यादा कैसे बोला जी? हम कुछ बोले ना, अपन चली चलो गई। जाए दे, ओकर बात सुनबे जिन करा करा, करे जा। बहुत ज्यादा ही बोलत है। तू सुनबे जिन करा करा, समझू? तब हम कुछ बोलबे ना, हाँ, बोलत ठीक है ना, है। हम ऐसे सुन के निखार दे, करे जा, करे पता चले, वो खाना बनाओ बहुत डरात ही उन्होंने। तो जैसे ना बनवे पर, गई बनवे कि नहीं? गई बनावे, हम कहे जा बनाए, हमार पेट पिरात, हम बना, बना, भले करूँ। मेरे बस का ना खाना वाना बनावे। राज बनवे के। बनाई है आप। बने के निकले गोबर दुआर करे। अबे करे ना आई ना। अबे कुछ ना करे, बस कपड़ा धो गए, देखे तो दिन जून हो गए, कहीं जावा वाला नहीं, मेरे बाबू आवत होंगे। हाँ, सही है। वहीं का ओका खाए दिन जे खेते से आवत होंगे तो। बनाइए गई, बनाइए, सही है ना, बनाई बनाइए लेंगे, का बनाए? हुआ? खाना ना बने सकती? क्या करे ना करे। चलो। एक जने नहीं दिखाई पड़ते कि बस घूमत रहिए दिन भर। हैं? केने के नहीं न कि क्यों दिखाई पड़े। कहाँ गाऊ? दिमाग खराब कइ दे। हाँ, एक जने यहाँ घूमत हा, उनसे मतलबे ना रहत कौनो। बान उठा, का करती रहू घर में बैठ के? अरे नहा धोवत रहे, हम का करते, पूजा पाठ, घाम हो जाई, बोले ना आए, चिल्लात हा। अरे घाम में तू कुम्हिलाई जातू ना। तोका ज्यादा जोर पड़ के का? और कहाँ गा है तोहरे पूत? का जानी कतौ गा हवे। हाँ, घुमावा खूब, बोल नहीं सकतू तू। सारी पियरा उहे बेटवा काटे रहन, माई पूत काट के आए रहे, बांधे के पड़ के ज्यादा तोका बोलत। अच्छा, मतलब ओका उहे काट दे है, बहुत बड़ा तीर मार दे है दोनों जने। बांध दे है, का कोनो आसान ना कह दे है। फालतू दिमाग जिन खराब करा, समझियो कि ना? एक लोटा पानी लेके आवा। चल ना, आप रहा, तुम दोनों काम कर लेते हैं। काम नहीं होत के है। हिया। बैठ हिया पहले। है ना, पनिया ले। कहाँ घूमत आ रे? भंडारा रहन, हम सब्जी बनावत रहे हैं। भंडारा के ठेका तू ले ले है ना? अब गाँव देश कहे लागेन, सब कुछ बनवत रहे, हमके लावा, हम वही में अपन बेल चला के चलावत रहे, मिलावत रहे सब। जेक माखर पाई गया तू, अब पियरा बनावे के है, ओका के बनाए? हैं? आज भंडारो हो गया तो कल ढोआ लेब का? कल ढोआ लेबे। एक दमरी काम ना हुआ, पियरा माई पूत काट के चला आया तो बड़का तीर मार दे यहाँ। अरे तो भंडारे रहन, भगवान की चीज रहन है। भंडारे की चीज या भगवान की चीज या। पी ले पनिया। है ना? लइया धरा हियाँ बैठा जिन। एक काम इनसे सबे से तनिक कइ देइहैं, जान परत है कि बस बड़का तीर मार देहे यहाँ। खाए वाए बना कि ना, भूख लाग गया है। खाए का बने? 1 घंटा, 1.5 घंटा हुए कपड़ा धोवत रही हुए। हाँ। गए हुए कहे उनका बड़का लोग तो गए यहाँ हिली यहाँ अब। अच्छा, आ तू सब जनी का करती रहू? और वो का करत रहे मनोज के दुलहिन? उनके पेट पिरात है। दवाई खाई, आराम ना हो, का हम आराम करते हो, का करें? हाँ। अरे चली जा तू, का कहती, कतौ अस्पताल में दिखाए हो तू? उनका कबो मूड़ पिरात रहे, कबो गोड़ पिरात रहे, कबो पेट पिरात रहे, कौनो दिन तो भल रहत होए। जब आपन पिरात तो पता चलत है, का उ झूठने का है, का मार बोलत है? चला ठीक है, लेकिन भाई देखी बनाए है कि ना? जवन तू करती है ना, हाँ। उही के हमेशा लगाए रहत हू। का लगाए रही तो कम कम इससे को काम है बा नेपे नेपे उ करत है। नाही, हम बहिर रही, हम ना सुनित जौन जौन तू ओका करती रहत हू, हैं? एक पैसा के एक दमरी कमाए के ना है ना, उहे बेटवा हमार कमात है, हैं? और कम से नाही, जे घरे में रहत उनका कतो बैलू ना होत, ना कमात, बतावत हा तू। तो भेज न दे तू, काहे चला जाए कतो कमाए, काहे के? रहिए ही। हम तो तोहसी हारा ही ना। हमसी हारा हा तू। समझू? गा है के ने कमाए। हाँ, तो गा तो वहाँ 8-9 महीना होइ गयो का। बोलाइ ले, मैं आना है, कमाता है तो का खर्चा ना ने का ही है घरा। दुनिया के मड़ाई कटाई, दुनिया के काम है बा। जाई देखी बना हुआ तो। जा देखा। इली यहाँ कौन जून से। भाई। हाँ भाई। कहत रही, हाँ। बाबू आ जाए आपकी ना, हाँ। प्लास्टर करा दीन जाए घर और। हाँ, ठीक है। बना खानवा कि नाही, हम पूछत हई तोसी। नाही, तो साने जाती। 2 घंटा होइ गए तो करो संगे मिले। सब्जी चावल बनाए ही। आए तोर बाबू का दी उनका खाए क्या? जाती लावे, जल्दी बना। जाती है लावे, तो का कौन चीज सरात नहीं? नेपे नेपे कर रहा है। अरे जा, जा, जा। हाँ, उनके एक जनी ना, हाँ। कमात हाँ एक जनी, उनके कौनो उहे ना आया है। एक जनी हियाँ हाँ घूमत हाँ, उनके बहुत ज्यादा उ है। उनके मेहरारू सब चढ़ाए बा। हाँ, जा, जा, जे जा। कमाता है, ओकर कतन मार लात लगा देती, और जे ना कमाता है, उनके मेहरारू बड़ा भारी दुलार। और एक चीज, इनके बबुओ करे रहा थी, दबाइन के रखा थी इनके अम्मा। हाँ। हाँ, तो है। ना? और बना थन की बहुत ज्यादा। हाँ, अब बहुत। तो बात है। जवनिया रहे। जा चली, जा देखा इसे क्या होता। हाँ, जा। कुछ ज्यादा होती है यार। चला जा घूमे आवा, वहाँ कुछ काम। कस काकी? हाँ भैया। भले अहा? हाँ, तोहरे का हाल है? ठीक ठाक है? ठीक है, का हुआ है? सब ठीक है, बस ये जाना। अहाँ दोनों दुल्हनियन? बाटी सब उहे हाल यही जून होइ गया, अबे खेते से आए, अबे खाना नहीं मिला है, समझू? तोहर मलकिनिया ढेर लिया है। उहे हाल यह है। अबे कौन आ कर सकती? का करिहैं? तुम तो रहे थे वहीं से सब। हाँ। हाँ। उहे हाल यह है। हाँ। बतावा का हमका। बा, एनसी बतावत हमार। का बतावत है? काम सुनत नान का बहिर यही का? जौन घर में होता है, उहे बतावत है। घरे में तू बहुत कुल देख तैयार रहत है। क्यों जानत ना? पहले तू हरहराती रहत, सब सुनात नाही। पहले तू हाँ, आपन देख, तू एक बेटवा पतो बा। हमरे नाती के मुकाबले तू, तोहर एक्कौ बेटवा नाही। ना त पोवत यहाँ तू ही, बूढ़ा। हम पोव भले हमार नात यह सब चीज लिया के गांजे रहत है हमका। तोहरी के ना लुक लुकवाई का हम लुक लुकवाई देते? हाँ। हमरे का ना ने का चीज कमी हमरे बा बताओ। अच्छा, ज्यादा गचर गचर, गचर गचर जिन करत। जब बनाए ना तो हम का करी? बनाए, तू नहीं बनाए सकतू। एक ठे पतोह बा, नहीं बनाए सकत, केहू घरे करा, केहू बहरे करा। पतोह हमरे है तकलीफ। हैं। तू हमरे घरे के बीच में जिन बोला करा। अच्छा, तू फालतू ना बोलू, समझ गयो कि ना? जा। तू हमरे नाती के नाहीं बोल सकत। तोहार नात जोन है ना, चुप रहा, काकी। साइकिल ले घूमत रहत हाँ, घूमे दे, ओसी तोसी का मत, तू ओका खाई देती है, ओका खर्चा देती है। कमाता है, ऐश करता है, घूमता है, जौन से जात है, मौक लियावत, खियावत है। तोहरी की नाहीं मुँह नाहीं बांधे रही। जा। नहीं, हम मुँह बांध। अच्छा, जा तू खाना बनवा। चिल्लावा जिन करा हमका। हाँ। जात हूँ। ये मन से जो घाव के लइहें, पतोह घाव के लइहें, बेटवा घाव के लइहें, ये सहूर है, बोलक ढंग नाहीं है। काकी, हम चलावे के सहूर चाही। काकी, हम कहत ही तोहसी, हम इतना परेशान होइ गया ही, एकई बा, ओका छोटकई, ओका जैसे डेरात ऐसे रहत ही, उ कह दे कि हम एका ना करब, तो कहीं रह जा, तू जिन करा। और ओका बड़कई क्या, ओका हमेशा लगाए रही, हमेशा लगाने, हमहू सुनत ही। सब वही से सुनत रही थे। का हम कुछ करते हैं, सब इनके देखत रही। तू अबे कावा, तू जैसे बहरवा डोल जात, तब इनकर हर हर आप देखा। हम का बताई, हम बहुत होइ गया ही परेशान, समझ गयो कि नाय? तू खुद दबान है मेहरारू से। कस हो? जयराम, और ठीक है? कहाँ हियाँ चली आया है तू? अरे, ये नहीं कि हियाँ किसिर किसिर होत रहत है, रोज हमका कहतिया, यही रोज अरे, तबे तो पोवत गया है। रोज हियाँ आवत जात है, ये अपने हियाँ होए लागे। अरे यार। करबे तो होए कैसे? चुप रहा, ऐस ना है ना कि जौन अटे हियाँ से उड़ के चली जाए। है जो अपने में सही रहे तो का? काहे के ना रहत हाँ सही? का करी भैया? हमका लागत तोहका देखत हन, शांत रहत हन ना, कच, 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 कच। पता नहीं का तीने चार जने यहाँ, लेकिन इनके मेहरारू ज्यादा बोल। अरे होइहैं आपन ओकरा का, हम बतावा यार, चला घरे। का भा सदिये का तो से, का हुआ? सदिये का तो है बतिये चितिये भाई। अरे होबे करे का सदिया, हियाँ देखत हा हमार मने ना कहा सदिये करे। देखत तो वही तोहरे घर हम। अरे का करबे, बियाह न करबे का, सब वैसे रहत ही यार। घरे कमी से हम मानी था कि हमरी मेहरारू में कमी बा, समझा? तो ओका अब शासन करा भाई। शासन अब का, इतनी उम्र बीत गया, अब पतोह आवे लागी, अब वही मारी पीटी तब उतना ठीक है यार। हैं? का करबे? जे मुँहे से ना डेरात है, उहे चीज। मारे पे नाही डेरात है। ई तो गलत बात या कि मारे पे सोझे जे ना, टेढ़ बात। हम कहत है भैया हो, दुई पतोह आवत यहाँ, दोनों के बराबर मानो। हाँ। हैं? काहे के बरे एक चढ़ा उतार? हाँ, सही है, और का? हैं? उ आज इतना दिन से आवत जात है, उ सब करत है, लेकिन उही के लगाए रहिए। इहे चीज, आदमी कमात है। यही चीज का हमका काकी बहुत खराब लागत है, तोसे का बताई। दुख तो लगबे करे, उहो के लड़किया है। और एक जने यहाँ पड़वा होइ गया, यहाँ पियरा, सवेरे गए हम अकेले जोन ते बांध के लइके आए, और ओए तो कहत यहाँ कि हम ही ना, उहे तो गए है, काट के आए रहे, बांध देहात, बड़का तीर मार देहा, बतावा। तो और ओए आयन तो बेटी बेटवो को पतोहुओ को। ओए आयन तो उनसे कहत है, कहत हाँ भंडारम करे भाजी चलावे। देख ले। का करी हम? चला का करबे, चला माई घरे। चलता है भैया, इनके मेहरारू जौन गर, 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 गर अरे, उनका छोड़ा, उनका तो वह हाल ये है। ये हमारे दुआरे गाय के हन, इनका पानी पाई। हाल ये है। खुश रहा, बैठा। और का हाल ये है? ठीक है। हाँ। और का होता है? बस सब बढ़िया है। और घरे सब बढ़िया है? सब बढ़िया बाटे, उन्हीं अम्मी के हैं। हाँ। गिर गइन, गोड़ ये टूट गया है, ये चोटी निकल गया है ना। कैसे हो? वो कहीं जा दीदी के लिए आए उते। कैसे, का करत रही जोन गिर परी? कोई ना, जात रहे उसे मेड़वा कहीं। हाँ। मेड़वा पर से उसे सरकिन बस। अरे यार। ये कहीं तो जा लिया है। अस्पताल में कब? हाँ, दवाई ववाई चलती है। हाँ। चले फिरे में दिक्कत होए। वो चीज है, तबियत कहीं नहीं, कहीं जा लिया है, खाना पीने में दिक्कत हो बनावे में। हाँ, हाँ, हाँ। तो कामो धंधा हो गया है भाई। ए, तई पानी पिए के लाओ तो। और सब ठीक है घर? हाँ, हाँ, और सब ठीक है भैया, ये पियरा उयरा कटतिया है। हाँ। ले भाई, पानी पी ले। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया। अम्मी सब भले हैं तो? सब भले हैं। भले का है, इनके अम्मी के जोन ते ये गठिया उकर के मेड़े पर से गिर परी ही। अरे, वह सरक के गिर गई ही। लाग दवाई ववाई ले आया? हाँ, दवाई ववाई चलती है। तो रोटी पानी के बनवत है? अब हम इन करी तो और के करे? का करें? वो कहीं जा लिया, वो तो दो चार छह दिन अपन रहती, कुछ आराम हो जाता है, तो अपन फिर पहुँचाए दे। हाँ, हाँ, नहीं, सही है भाई। बता दे दीदी कहिया। चलो ठीक है, जा भेज द्या दुल्हन का। भेज दे दे, लेकिन कमवा इहे ही नहीं बा। अरे कमवा बात। पी लिया। पी ले, पी ले भैया। अब बिस्कुट खा लिया। यार, का बतावे ससुर, संजोग आ। का भैया, का हाल चाल है? ठीक है, भले है? हाँ, भले, तू भले है? भले। अम्मा कैसे हैं? भले बाटी, ये गिर गए हैं। कैसे गिर गई? जात रहे खेते होते, सरक गए तो मेड़वे पर से गिर गए, ये गटके में लाग गा है। आज ज्यादा लग गा है? ज्यादा लग, चल ना तो तू। तो फिर कैसे होई? बड़ी समस्या होइ गई, ये सब होत है ससुर। वो कहीं जा लिया उते दीदी कहाँ? अब अम्मा से पूछी तब। बताए, बताए, बबुओ से बताए। एक काम कर, तू तैयार हो जा, जानू, जा भाई, लिया जा, का करे के है, हार गाढ़ परत है। ठीक है भैया, देख लिया, मतलब जब चले फिरे लायक होइ जाए, फिर पहुँचा जाए ना, बेटवा। पहुँचा देब, तनिक आराम होइ जाए ना, हाँ। दो चार छह दिन। काहे से कि इहू काम है फिलहाल, हैं? चला ठीक है, चली जाएंगे चार छह रोज का। चले फिर। ना, लेकिन आराम आराम ये पहुँचा जा, काहे से मेरे जवइये ना है ना वहीं। पहुँचा देबे हम दो चार छह दिन। हाँ। ठीक है, ठीक। चल, चल। भैया खुश रहा। चलो। आ, चली जाओ, दुनिया भर के काम है। काम आ, चली जाओ, जल्दी पहुँचा दीजिए। खुश रहा। अरे चली अइहैं जब आराम हो जाए तो। के जाए, आने के फुर्सत क्या है? फुर्सत ये है। भैया, भैया लाओ, हम ले लें। ले ले रहा। चला, एक ठी करे वाली पतोह रही, वो चली गई। चला खा खनवा। चल। थकाई लाग गए। सब्जी बनाई दे, पूरी छनत है। का भैया? कुछ नहीं। का बोलत है कुछ? नाही, भंडारा में रहे ना। हाँ, खाया होया? नाही, संझा किया है कि भंडारा, सब्जी बनाई दे, पूरी छना दिया है। तो चलो घरे खाई ले फिर। बना है? हाँ, खाना तो बनाया है। भूखो लाग गया, जान ले। चला फिर, सबेरे से ही गा है, बिजी है, खाओ तो सुध ना रहा। का करी? आवा। साल भरे में एक बार आवत है। दुलहिन। हाँ मम्मी। खानवा त बनैले हो, तू हमें खेत चली आवत ही। खाना ना बनाओ, बता देते, हमारे मूड़ उड़ पिरात बा, देखा तो खांसी आवत है। दवाई खा के तू बना ना सकत रहू खाना, बना लावा। खाई दवाई आराम ना हो, तुम खाना ना बनाओ, मेरे बस का ना खाना ना। अब हम घरे चली करी, खेते करी, गोरुओ बछरू करी, सारा काम हम ही करी जहिया से। तो का करी हम, जब माँ तबीयत नहीं सही बा, अपन बनवाही, बना ना खाना वाना कुछ। तोहार तबीयत का जिनके था, कोई आराम ना होता, का जिनके था, का हम अकेले करी कुल अब। बहरी भीतरी। जब ना आराम होत बा, का करी हम, बनाउब ना, अपन बनवाई, हम भी आराम करते हैं, बस आराम से बैठी रही। जब देखा बैठी रही है, बैठी रही है। ये का करती है तू? बैठी है, खात ना का? अरे भाई, कब बाबू आई है तो दुई बात बोलबो करी है। ओ आ जइहें, आ जइहें, का करी, दुआरे ना बैठी का? कहत ही? का कहत है? नहीं, कपड़ा उपड़ा धोई जब हम आए। हम कुछ धोब हम ना, बता देते, हमार मूड़ उड़ पिरात बाटे, कपड़ा धोए दे, अबे मम्मी आ रही, कल खाना बने, मैं बस के ना कुछ करब। भौजी रही, उन्हीं कपड़ा धो धो देते हैं, पहन लेत रहे, तोरे राज में पहनी न पउबे, हम जानते ही। जा भौजी के लिया ले, फिर भौजी करत रही है, तो का हमका कहत है? तबे तो मऊ कहते हम ना धोई पाऊ। भौजी कब तक साथ देइहैं? तू कथा बिना है, पहले ही बतावा, तू ना कह सकतू? माँ तबीयत नहीं सही, हम ना धोब अबे। अपन धोई ले जाए के, अच्छा धोई ना कहता है। अच्छा, ई बतावा। का? कि रोज रोज तोहार कतो पेट पिराता है, कतो मूड़ पिराता है, ई बहाना करती है कि सही सही पिराता है? तोहका का लागत, हम बहाना करता ही? हमका तो ऐसा लागत है तू कतो कोई ना, सब ठीक तो है? हाँ, तोहका लागत बा ना, हमार तबीयत खराब है, हमका पता लागे, तोहका ना पता लागे। बहाना कर दिया और कुछ ना है, तोका भाई, तोका बता देते ही हम। तोरे कहे से बहाना करे, ज्यादा जिन बोला करा, जब कहा थी तबीयत खराब है, मनत नाहीं। भौजी इतना काम करती, तू बैठे बैठे कुछ कमवा कइ लिया करा, तुहू कइ लिया करा। अरे तू उनके नकल उतार ला, तबो कुछ न कम, कुछ जौन अटे ढंग से और सीख ल्या। नकल ना उतारब तो ओका उतारे के जा, उतारे ही बनवा खिया, कपड़ा धो, हमरे बस के ना, बता देते बहुत भौजी भौजी करत है। जा भौजी के फिर बोलाए लावा, धोइए तहार बनाई खियाइए। हमरे सामने ज्यादा भौजी के बखान जिन करा करा, बताए देत ही। काहे ना करी? का कर दिया तू, हैं? का कर दिया हम बात ही? हम कुछ ना करब। का करबा? बड़ा इनका चली कपड़ा धोई। जब कहा थी तबीयत खराब है, सुनात नहीं है इनका। करा ऐसे। करब एक दिन, ऐसे। एक दिन देखू, रोबू तू, रोबू। तू हम करे होए, तू जा बस हियां से। हाँ, दिमाग ना खराब करा हमार। तो आ दिमाग हम ना खराब करब। बड़ा इन भौजी के चेला बन के। कहाँ गऊ? कहाँ गए रहे? अरे, गा रहे एक जने किहाँ। का बा? कुछ नहीं, जेका पैसा दे दे, वो मौका पैसा देत ना है। हाँ। ना दी? नाही, दुइ रोज से गए हैं, लेकिन आजो कहन कि भैया अबे ना हो पाई, 10 दिन बाद दे। तू तो नहकारे के जनबे ना करते, बस आए तुरंत दे देबे निकाल के। अरे का बाढ़ी रहत है। कुछ बना खाए हो के कि ना अबे? खाए के अबे कहाँ बना? का भा? अबे हम फुर्सत ही ना पाए, खेते गए, खेते से आज गोबर दुआर करे लागे, उनके पेट पिराता है दुल्हन के। हाँ, पेट पिरात है। ये पेटे पिरात है उनका, और कुछ ना। ये तो है उआ, जौन करतब केहे हा ना, उहे भोगा तू। कौन करतब केहे ही, हम इनके बिगड़त रहते? हाँ, बिगड़त रही ते, हमारा बिगड़त रही ते, तू ही चढ़ाए आ उनका खोपड़ी पा, समझू? हाँ, हम ही तो सबको चढ़ाए नहीं। नाही, हम चढ़ाए ही। जय दिन से उ गए बा दुल्हनिया, तब से जौन अटे ढंग से न तो रोटी मिलती है और न तो जौन अटे कौनो चाय पानी मिलता है। हाँ, दुल्हनिया गया है जब से तू उपवास है बाटे, खाए ना पहुंचे। हाँ, देती है खूब टाइम से ना। आज तनिक लेट होई गई बा ना। हमरे भूख लाग गया है। ले तो बताई, लाई वही चबाई ले तब तक का। लाई वही लेत आवत गया। अब ये लाइन चबाए के मिली। इनका सब एक जौन करतब है। ले लाई चबाई ले, एक लोटा पानी पी ले, तो तक चलता ही बने। हाँ, ई इतनी लाई से तो वहीं पेट भरिन जाए। तू आया बतावे। तो घर है, कुछ समोसा वमोसा खाए ले होते हम। काहे घरे में खाना ना बनते का? समोसा खाए ले। तो चलता ही बनवाए। कुछ देर रहे, रहाइस ना रहे तोरे। रहाइस रहे, रहाइस रहे। एक जनी यहाँ उनका तू बोल न पउबू। का बोली उनका, बोली तो हमें चहेट लेती। हाँ, तो चहेट लेबे करिए, जौन सहुरवा सिखाए आ। हाँ? जा हमका लखा जिन। चबाई ले तू ऐसे। कस हो? तू कहाँ घूमत है? कहाँ घूमत ही? भूख लाग गया है। का बा, खावे कि ना खाया? खाना के बात जिन करा, ठीक है? का है? लेकिन यहाँ कहाँ बनवत नहीं है, कपड़ा तक का धोती नहीं है। अरे तो सबको माई पूत चढ़ाया है खोपड़ी पे ना, चढ़ाए रहा। जब कौन चीज बोल रहा, मूड़ पिराता, गोड़ पिराता, पेट पिराता, का तो कुछ ना पिराता है। ये तो है महतरिया, ये सब ओका चढ़ाइस खोपड़ी पा, समझ गया? जब हम बोली तो हमका चहेट ले। हाँ? हम कहे तो काहे बरे चढ़ाओ भाई? दुई पतोह बाटी, दोनों के बराबर माना ना। भौजी रही ही, विश्वास माना, पूरा कपड़ा धोए, सब कुछ प्रेस करके कपड़ा तक के देत रही। ये हो गई सुकुआर, तोका बताए थे। सुकुआर उकुआर ना, ये पाए गए यहाँ सुगत बहाना कि हमारा पेट पिराता है, हमारा गोड़ पिराता है, हमारा मूड़ पिराता है। क्यों कुछ बोलबे न करिए, ये ना चल पाएगा। जा, जब से गई भौजी जान ला, न खाना मिलता है ढंग से, कुछ नहीं जान ला, और रही पूरा थामे रही ही। ये तो खाना वाना बनो के तो दुनिया के बहाना। चला, का करे गया हमका? रात के बाद काम करो, का करो? एक काम करा। हाँ। जा घरे में से और लाई ले ले, चबाई ले, अब एक हम चबाते ही चबाई दे। समझ गया कि नहीं? जाता ना अपने महतारी मांग लिया, नहीं कह दिया बने दे देना, पूड़ी, कचौड़ी, रिकोच, बरा, जा। घूमत रहा ना भाई, हाँ, लहा की। बाबू, साथे खान कुछ अलगे मजा है, हम ना जाब खाए अलगे। पउबे न करबे, खाबे का? उहे हाल ये है। चाहिए ना पानी। आओ भैया, हे कुर्सी लाओ। अरे ठीक है। अरे रुका, लावत हूँ, बैठो। और? और सब बढ़िया है। ये है, और? और का यार, सबेरे से खाना नहीं बना है अबे हमरे घरे। ना बैठा। बैठते रह, तू ही नहीं बैठ जा, बैठा हाँ तो वहीं बैठा रहत, का दिक्कत है? अरे बाबू, लइए नजदीक पड़ता है। समझा दे ना। लइए नजदीक पड़ता है हमारा। बढ़िया, सोन्हात गया। तोरे घरे आज खाए के ना बना रहा का? माई यहाँ सहू ना सके तुम। अब एक चीज यह बताई, हम तो एक चीज कहा तो का। तू अपन देख ताक के बियाह से कैला, कैला बियाह। बुढ़ापा ही। इनके मेहरारू कब्जे में ना आया है। भंडारत यह है ना, इनके मेहरारू करे यहाँ। इनके मेहरारू भंडारत यह है, भंडारा करत हाँ। हाँ, और तोका सलाह देता है, तू बियाह कर लिया। कहाँ से बोलता है ना जानबे। हाँ। तो हम रोवत ही, तुहू रोवत पता चले। हाँ, और का? रांड खुशी तब, जब सबको मारे तब। अरे यार, का बताई तू, जब से हमार बड़कई पतोह गए ना भाई साहब, बहुत काम करत रही लेकिन। वो असल में उनके महतारी के जौन टे गिर परी ही, ये गठिया से जौन टे ये बगलिया गया है, पलस्तर वलस्तर लागा है, चले फिरे ना पउती। हाँ? भाई आ रहा उनके भाई, तो तबो ये कहत यहाँ कि जल्दी जौन आटे का कहत ही चली आऊ। हम कहे केहू कहाईबी दैबी पर जाए, हार गाड़ पर जाए, हैं? तो एकर मतलब बा तू कहबू कि जल्दी चली अइहैं। अरे रह जा, 8 दिन 10 दिन में जब वो चले फिरे लाए हुए हैं, वो खुदे न रोकिहैं। लेकिन वही दिन से तोहसी बतावत ही बेटवा, जे कहा हमका टाइम से रोटी मिली होय, टाइम से चाह पानी मिला होय, समझा? 12 बजत है, अबहीं कहे तो कहत यहाँ कि जौन तो वो कुछ करती ना है ना, उनका पेट पिराता है, मूड़ पिराता है। हम कहे उहे जौन बहनवा तू सिखाए यहाँ, उहे बहनवा आज तोहरे ऊपर आए बा, समझा? बाबू, इनसे काहे ई सब बतिया कहत हा, घर की बात किया है। का है? यार, हम बहुत पड़ोसी नहीं। तो जानब का जौन होत, का सुनते ना, यही दरिये खोपड़िन पे बाटे घर। इनका का लागत है, 4 इंची दीवार रोक पाए? कई लबिया ये हम तो कहत ही, मजे में रहबे। बस करा। धोआ धुआन कपड़ा पउबे। समझा? हमरी खान। हम धो लेत ही सही है। वो भले यहाँ। एक काम करा यार, लइया और लौटा यार। भगोस डाया सब तू। जनते ना, भूख लाग रहत ना, सब चीजिया नीक लागत। ला रहे यार, बाकी अपने लाई हुई हम चबाइत ना कबो। बाबू अपने में ला रहे हैं, हम आइए, का हुआ, सबके चबाए लागेन का वही में? अरे जब भूखान है, वो नहु खाए ना, न तो का करिए, चबाइए ना। कैसे चुप गए? ले आ। ले आ। अब चाउर डाले, आधा चूरा, आधा ना चूरा। और का? बाबू। लावा दे दे, खा ले, पेटवा में चुरी गए और। हाँ, पेटवा में चुर जाए। 2:30 बजिए, बतावा, कोराई की नहीं करे आज हमका लागत है। हाँ? अब हम का बताई? 2:30, 2:30 यार। अरे वह यार, साढ़े तो का करी, उनका कहे आटा सान दे, उनहु ना सुनी। हाँ। हाँ, कौनो चीज की कही तो सुनबे ना बची रहा है, बाबू। आओ, काकी बैठा। आवा। प्रताप। बुखार रहे, अलाई चबात ही का करी? जा रोटी बनी है खाई। कब बनाऊ? अबहीं बनाई। अच्छा, तब हम ठीक। कहे बना के धई दे तो जुड़ाई जाए। चला, एक काम कर रहा है, संझक खावा, वहीं पेट भर गया। ले। अरे, अब हम का, पूरी लाई हमरे तो सब नाश कई देता है, यह जान ले, हम बहुत परेशान हो गया ही घरे से। नाहीं, हमार नात जब खाए के जानी थे, तो भी लगे तुरंते सब बनाए रही थे, ताजी रोटी देई थे। हमरे हियाँ बासी मिल जाए, अबे बने ना हमरे खाना, उहो बनवे गई तो गैस चुक गई। एक ठी पतोह बा, ए नहीं सारा करतूतिया, ए नहीं सारा चढ़ाए यहाँ ओका खोपड़ी पर। अरे तू तो बहरे बहरे रहत है, इनकर तो सब उही के हुलत रहे, उही के हुलत रहे। ओका कभौ ना आया रहा कि जाता हूँ कल लागे बहुत गुस्सा कि जाई कुछ बोली, कहे कि हमारी पतोह फूके हऊ। तो वाह, जय दिन से गए बा, आज करीब 5-6 रोज होइ गए ओका गए बड़काई के। एक काम ही ना करती है, या ये कहत है कपड़ा नहीं धोवा जाता है हमारे, भौजी रही तो कपड़ा प्रेस कर देत रही, धोई देत रही। हमारा जीव भी आए रहे हैं तो हमारे कहत ही, जब हाँ। चल जाता है। काहे का? का भाई अब? कौनो कामे कहा त न साग काटे के, न सब्जी काटे के, कहे आटा सानते को ना सुनी। ये हमका कहे चढ़ावत हो कि जिन करा, जिन करा, हाँ, जिन करा। चढ़ाए नहीं। हमका कहे, ए, तो पोत खाती है, अब कहाँ के छनछनाती ये है? गलत बोलती हैं। हैं? आप हैं? ये गलत बोलती हैं। वो कहाँ गलत बोलती हैं? वो कहते हैं कि जब कहे हैं तब तो कहती हैं। अरे भाई, जब उ करेन यहाँ चढ़ाए बढ़ाए यहाँ। भैया, हम का करी आखिर, बतावा। जब बियाह गवन कर ले, पता चले। यही बिना ना करता। एक चीज ही बतावा, हम बोलब त कहिए तू चुप रहा। अब बतावा, त हम का कह सकित है? सही है, और का? काहे के बियाह ना करी है? हमार उ पतोह कबो हमसे जवाब केहे से लड़ी है, परदेस में बाटे, फोने पे है। तू उनका बोलावा, यही आज उनका हम समझाऊ। तू बोलू जिन बीचे में, का बता देते। हाँ, बुलावा आज हम। बात नहीं है। ना बोली है, उनके खुदे समझ में आ गया है ना। अरे यार, ई कौनो कायदा है यार? घर में पतोह रहते हुए भी साला ढंग से खाना आता है, तहूँ तनिक उनका समझाए देवा कर, समझ गए कि नाय? समझावे का, समझाई तो चढ़ लेती हमरे कपारी पे। बाबू, कहा था आज इनका हिंगा दी ढंग से। अरे यार, हम काहे बरे कही? हाँ, अगर ज्यादा दिमाग खराब बाद में ये चूतिया बनाओ, बाबू कहन तुम्हारे बहुत गुणी है। का दुलहिन, तू घरे काम धंधा ना कर सकतू, सब जितना कुछ बाय का सब तोसी ना होता कुछ। का करी तो अम्मा पहिले कहत रही जिन करे, तबे हम ना करी कुछ काम। अगवा में खड़ी होई जा, अम्मा कहत रही तो। कहत ना रही जिन करे कुछ, आराम से बैठी रहा करे। साड़ी मैचिंग पहने यहाँ दोनों जने। अरे इहे पहिरइन ओढ़े जानत ही और कुछ ना कह पउती, समझा? एक बात अब आज कान खोल के सुन ले, तोहका अगर तोहार पेटे हमेशा पिरात रहा, गोड़े पिरात रहा, मूड़े पिरात रहा, तू चली जा, तू हूँ नइहरे। जौन होए हम सब कइ लेब। बाबू करिए, बुझ ले। तू का करबे? तू ही कहता बाबू। हाँ, तो तू बनउब्या, तोहसी खाना बनवाउब, तोहसी गोबर कढ़वाउब, तू इनसे सब करवाउब, बताइ देते हैं। तो एक मारे तोहका साफ साफ कान खोल के सुन ले, हमारे एक लास्ट इतना दिन में हम ना बोले, काहे से कि ये इनका ही मनचाना चलत रहा। अब आज के बाद से ना, जैसे हम कहा वो सोच चाहिए घरे में, तू चुप मार के सबेरे जैसे परमाना मेहरारू का कि दुआर गोबर खाना पीना सारा काम करेंगे, सबेरे चाय जैसे टाइम से मिले के चाही, खाना टाइम से मिले के चाही, हम सब बहरे दिन भर करत रही, आ तोहरे जो नटे इतना नहीं शर्म लागत, हैं? सबेरे चाय पानी ढंग से होए के चाही, का जान लिहू, बताइ देते हैं तोका। आज से बाबू कहे में चलबू, तू एका बता देते हैं तोका हम। बाबू कहे के मतलब नान रे। कौनो गलत बोलते का बाबू? जहकी जहका जिनकर। नहीं काकी, तू ही बतावा आखिर इस आराम से, ओ सब से तज तोहरी मेहरारू सब कला बा। तोहार मेहरारू दू भगी खेलाए तो होई गई सुखवार, जैसे ओकर टाइट के रहे, वैसे ओहू को टाइट के होती तो आज होता कैसे? सब माई सुने। तो बतिया सही कहत यहाँ यार। सारा गलती तोहरी मेहरारू बा, पतोहू में कम गलती नहीं है। जैसे एक ठौर से करावत रही, वैसे उहो से करावती। तो आज ई दिन देखे के ना पड़। ई दिन देखे के ना पड़, न चारू में गाँव गोहार होत। ए, दो आज के बाद तोहका करे के है सब काम कि ना करे के है, ना करे के हो, तू जाने ही रे। हम सीधा जानी थे, खत्म करा, चाहबे न करी। पतो नहीं है बाबू, बियाह कइके लाए ही। तो का करबे, बुकुआ लगाउबे? बुकुआ ना, पूरा काम करे घरे के। हाँ, तो उहे तो हमहू कहत है। हाथ हाथ मिला के चलें साथे। चला माई, आओ, चली घरे, इनका सबके लड़ाई दे। आवा। हाँ, बेटवा, चला। इनके सबके से कब ये यार, हंसावत समझ गयो? का हम हंसावत हैं, बोला। हाँ, तो चुप मार के घरे काम करा, जैसे करे के चाही, बस। ठीक है? ठीक है। हाँ, आज के बाद हमका कौनो शिकायत न मिले के चाही। और तुहूँ एक ठौरी के चढ़ाव, एक ठौरी के उतार कबो जिन किहू, का बताइ देते हैं। चला, ठीक है। हाँ, जा, हाँ। और चूल्हा पे खाना बनवा जल्दी, समझू? आती कलकलात गया सबेरन से, लइया और हो तो मंगौते। जा खा, वही लइया, हमसी लइया मंगावत यहाँ। दिमाग खराब कर देती।